पहचानो, सीतापुर के निर्मल बोल रहे हैं भैया। मंटू बहुत हंसत आए, बताइन हमसे, कहिन हम आज ज्योतिषी तीर गे रहन, तो हुआँ के कहानी भी बतावला, उनका बड़ा मजा आवा। ज्योतिषी तीर गे, अपन पूरा ई समस्या बताइन, तो ज्योतिषी कहिस कि तुम अपने घर से थोड़ी मिट्टी लेके आए हो, वह मिट्टी देख के हम बतइबे तुम्हरे घर मा का समस्या है। तो भाई दूसरे दिन गे तो वही मिट्टी लावे गे भूल। मिट्टी फिर वह ज्योतिषी के लान तेने उठा लीन, थोड़ी झिल्ली में धर लीन और जाके उनका दीन। तो ज्योतिषी मिट्टी देखिन तनिक देर, वही के बाद कहिन, "सुन सकी हो, हम जौन बताइब तौन सुन पाई हो?" तो कहे लाग मंटू, "बताओ, सुनब है।" तो कहिन, "तुम्हार जौन दुई लड़िका हैं, वो तुम्हार ना आए, वो कोई दूसरे के आए। तुम्हार लड़की स्कूल पढ़े जात है, वह हुआँ घूमत है दूसरे लड़कन के साथ। और सुन पाई हो, सुनाए?" तो मंटू कहिन, "और सुनाओ।" तो कहिन, "तुम्हारी मेहरुआ का चक्कर कोई और एक साथ है।" मंटू हंसे लाग बहुत तेज। तो पंडित जी कहे लाग, "हंसत काहे हो?" तो कहिन, "ज्योतिषी जी, तुम सुन पाई हो, हम बताए?" तो कहिन, "हाँ, बताओ, हम सुनब काहे नहीं?" कहिन, "तुम माटी लावे कह रहा हो, तो हम अपने घर ते माटी लावे गे रहन भूल, ये तुम्हरे घर की माटी आए, हम उठा के लाए न है।"